जब देखो तब फोन लिहा बैठी रहलिउ। हम तो जानी कुछ नीक नेउर तू बना के हमें खवइबे हिउ, कुछ बनावत हिउ, कुछ तरत भूजत हिउ। अरे साकेत डांसर, तू तो हमें देखे जरा लो, ये देख ले अपने बुआ का, इनके कोनो सहूर नाहीं है। अरे मम्मी, ऐसा ना बदनाम करउ, अपने अम्मा लगे फोन लगा के बतुआत रहन। उहे जौन 4-5 दिन खनवा नाहीं खाए पावत रहन, भुखिया नाहीं लागत रहा, तो वही का हाल चाल पूछत रही हमार अम्मा। तो मम्मी उहे अपने अम्मा का बतावे लागनी कि अम्मा हो, भुखिया नाहीं लागत है अबहियों, भले दवइया खाइत है तौका, लेकिन तो जबरदस्ती खनवा खात है। अरे तो भुखिया पूरा दवइया वराई तब पास करी देहिया मा कि वैसा है? पास करी कि सूट मम्मी? अरे पहले अपना मम्मी कहा सीख ले, मम्मी मम्मी करे लो तब हमें सिखाओ। हमरे मुँह से ऐसे पास नहीं करी गए। सूट का सूट हमरे नाहीं कहे आवत का? अरे जब और खाबू पीबू पूरा वराई दवइया तब देहिया मा सूट करी कि जुरतिन? अब गर्मी आवत है, केहू के भूख नाहीं लागी, पानी पी पी पेट भरो। अबहीं मंगाए दिहन है टानिक, ओका पीतिउ नाहीं, भूखी वाला टानिक हो, तब एक जून पीहैं, दूसरे जून देखा मुड़वारी वैसा धरा रहत है। ओ हे बस्ती जिला वाला साकेत डांसर, लिखे रहे हो कि बुढ़िया हमारे बुआ जी को बहुत सताती है, बुढ़िया मर जाए तो अच्छा है, हमरे भुलान नाहीं है। तहार कमेंटवा 1 साल पहले आए रहा। तू जतना सरपबो उतना हम जियब। बुआ बनाए हैं। आई रे बपई, केहू के नाहीं छोड़त ही। का भाई, काहे तहार मुँह बन गए? इहे कहित है मम्मी कि कबो कबो बुआ कहाला, कबो कबो दीदी कहाला, तो बुआ दीदी अगर सब कहत है तो हमार जियरा जुड़ाई जात है। सभे मानत मोहात है तो कहबे करिहैं। रोना हाँ, कान केतना सभे तहार फैन है, वो जो नीक नीक स्टोरिया दिए लियो ही नाते फैन है, जवन बैठे छापे लियो हरदम। हाँ तो है। ओए हाँ तो है ना, कहा करवात के तारीख से बताइ देते, जियरा पूरा सुलुक जात है। अब कुछ नाश्ता वास्ता नीक नेउर बना के लाओ, खट्ट चढ़ी बैठी ना रहा करो। और तनिक ससुरिया मा फोन फान कम करा कराओ। मारी पकड़ फनासी रहत हियो। केका इतना टाइम रहत होई जब यही थोई उठी कि हरदम फोन लिहा बैठी रहा। बड़ी फोन वाली हियो। ओ देखो मम्मी, अम्मा वैसा ना छींका भरे टाइम है। आज कई रोज पर तो लगान है कि लाओ बताई दी, अम्मा के जियरा लाग रहा कि बहनी हो भुखिया नाहीं लागत रहा, कमजोर होइ गए रही, खाए लागू कि नाहीं। तब हम कहा ना कि अम्मा हो ऐसा अरिया बरिया ऐसा जबरदस्ती खात है, यो दवइया वराई तो भुखिया बढ़ी हुआ था कि धीरे धीरे दवइया सूट करी। हाँ तो कोनो इतना गंभीर बात नाहीं है। बहुत जनी तहार वीडियो देखा वाली बहनी लोग तहार यही मुही है कि जे खाना नाहीं खात होइहैं, भूख नाहीं लागत होइहैं शायद। अरे तो मम्मी कमजोर होइ गए रहा ना, जैसे तनिक भर आराम पान अपने काम मा जुट गन। हाँ, तो अपने वह कुल कमवा के अगवा इहो कमवा हो साल करो कि तनी बूढ़ो के ख्याल रखो। अच्छा रहे दो मम्मी ना, हम ऐसे फोनवा तब से ताने आई लागत हमार अम्मा पूरी बतिया सुन लीस। अरे मोरे मैया, दद्दा रे दद्दा। अरे ना सब तू फोनवा ना काट के अपने महतारी के हमार बात सुनावत हियो कि मने देख रे अम्मा ऐसा ससुइया सतावैली। अरे बटनिया दाब के काटे है होसानन। बौरा, तोने कान कैसे सब तहार फैन है, जिगर छल्ला दीदी लिखाना सब जने। हम कुछ नाहीं जानित, दुई टोक और अपने महतारी से बात कइके धइ दो फोन। और कामे मा लागो, ससुरे मा हियो, नैहरे नाहीं, अब बेह थोहे उठी हो, हरदम काने लगे फोन लगाए बैठी ना रहा करो, बताइ देत हई। हाँ, हई लुगरी सुगरी जौन साड़ी सुड़ी लपेट के और बौरही बनी रहत हियो, तनिक समीज सलवार पहिनो तो, कि वही मा तू स्मार्ट लागो ना सब है। कल हियाँ कहत रही छोटकी नंदियो कि भाभी हो सलवार समीज पहिनो, तो हम कहेन अच्छा पहिनायो कहियो। हाँ, वह हमहू सोची थे के जाना तनिक वही में तू नीक लागो दादा, तो वह पहिना करो, का करी? जो तो हमारो ऐसा जरा थकान कहाँ तू दादा आई गई। भागो दादा, इनके लगे हमें ढेर खड़िए नहीं हुआ था। कानी का जीव जा रही पकड़ काने लगे फोन लगाई, दूसर पतो हो तुम्हारे डर के खटिया लगे फोन धई देत। फटाक से ती बना कुछ लाओ, बाहरे बैठी है। हेलो, हेलो, हाँ अम्मा। अरे हमारे बहिनी का हो कही का ना कही हमारे पुतवा। हम तो दादा सुनन तोहरे बूढ़ा का बतिया हमारा बच्चा। अरे हमारे पुतवा कैसे तू जियत हो घरा में दादा? अरे अम्मा तो टेंशन ना ले रिया है, हमारा आदत पड़ गया है। काहे दे जौन कहत ही हमार बूढ़ा, त चिंता उंता ना करे। एक काने वो बोले नहीं, एक काने हम सुन के निकार दिया करी थरिया अम्मा। अरे हमार बहिनी, वा कुल का बात ना है हमार पुतवा, हमार जियरा लाग रहा था। केतना हो दादा, तू हमरे करेजा क टुकड़ा हो। हमारा बचावा, तू इतने बुद्धि से ती चलत बाटियो, तने पहिया वो बोलत ही। अरे अम्मा त धरी जाई कुछ नीक नेउर कहे ही तो मम्मी बनाई दीवन करती। यही नाते हम तोरे लगे फोन वनाली लगाइत ना यहाँ। एक दाई ना सौ दाई तोसे कहित है कि मम्मी का आदत ऐसा है। अरे हमार बचवा, हम जानी थे तू छिपावत हो हमसे। अच्छा धर। धरत तो है यही हमार बहिनी, जब धरवावत हो हमार पुतवा दवाइया पूरा खाल करियो, नहीं तो फिर ऐसा कमजोरिया दाव दी खटिया धई लेबू कहारबू। टाइम टाइम पर दवाई खा, खाना खा लिया करे पूत, पेट भरे रह तब काम कर पैबू। अच्छा ठीक है रे अम्मा, कै दाई सुनैबे, जाए दे, कमवा करे दे अम्मा, यही नाते हम फोन वोन तोरे लगे लगाई नाई। अच्छा धरो हमारे पुतवा, होशियार तो तू है यही दादा, ससुरारे चेतत हियो। अच्छा अम्मा नमस्ते। जियो सुखी रहो हमार पुतवा। कौनो बतिया अम्मा से बताई तो नाई, तब्बो चिंता आइली। अरे दादा रे दादा, अबही तू ऐसा बैठल ही हो। अरे अम्मी, उ 20 दाईं कहि के अम्मा से अपने कैसे फोन धराए न, धरत नाई रही। ये मोरी मैया, जाओ चली जाओ, अपने माई ही लगा रहो, बहुत मुहाथी। अब मरे जाओ, धंसा जाओ, अब कहबे नहीं करब कुछ बना के ले आओ लगे। जाई बाऊ बनाए दी। अब तो ऑर्डर देत ही समीज सलवार पहिनो, कहूँ वहू मना नीक लागेन, तब तो और मान नरक होइ जाई। मम्मी, इधर देखो, आज मैं भाभी को सलवार कुर्ता पहनाई हूँ। आप कह रही थी ना कि इनको पहनाओ जिससे ये स्मार्ट लगें। अहि रे मोरी मैया, अरे ई सलवारवा समीजिया में नाई नीक लागत ही दादा। जाओ रे तू दयू बाबा, मने हमार करम फाट गए रे बापा, ई अइसन पतोह। जाओ रे ददई, काव कही काव ना कही, नास भय जान परत है, तू कहूँ छगड़ी वगड़ी चरावत रही, चली आई हमरे घर मा। बाप रे बाप, अरे सलवारवा समीजिया में नाई तनिको स्मार्ट लागत बा। बिहान हमार चार ठो सखी सहेलर कहे ही अइबा तोहरे घरे, तोहरे पतोहिया के देखा सुनाए। तो हम कहेन एका सलवारवा समीज पहिनाओ, जौने से कुछ तो ई बड़ मनई लागे। अरे तो अम्मी, धीरे धीरे तो स्मार्ट बनब कि एक्का लागे बन जाई? अच्छा हे देवरू, अपने बताई दो, ना निक लागित है? और हे पप्पा, अच्छा आपे बताई दो, ना निक लागित है? ना तो पापा कहे ढंग भय, ना तो मम्मी कहे ढंग भय। हम्मे कहबू मम्मी, उन्हें कहबू पप्पा। हमरे घर मा इतना दिन इन्हें आए होई गे दादा, हम तो मरी जाइत है। सोच सोच हमरे पित्त कोप होत है। हई काड़ी का लइका चली आए बा ब्रेड पकौड़ा। अरे दादा, ई मुँह में नाई परत बा का, डारी का बनाए दिया बा, कुछ समझ मा नाई आए। एक्कै दाईं तनिक भर कुपुट के मुँह में डार्यान। अरे मम्मी, वो का कही जात है, सैंडविच हुआ। सुनी मम्मी, क्या बोली भाभी? ये छटकी है। अरे का करी बच्चा, उनसे होशियार तो तू ही हो। सैंडविच बना के लइके आई, खुदै नाई जानत होइहैं कि हमा काव काव डार जात है। तनी तू जतना जानो, उहै मेरू रहो हमरे घर मा। कुछ ज्यादा होशियार बने कोशिश कम करो। अच्छा पप्पा बताओ, नाई नीक रहा जब खाए रहो तू? देख लियो, देखत हो, कस तुहे तू तू करत ही। कह रहा ये काम समझाई रहा ने, मरी जात बाटी हम। बताओ मने ससुर का तू कहत ही, ऐसन किया बोलत होई? अरे क्या किया जाए, दिन रात तो तुम समझा रही हो, नहीं समझ रही हो तो क्या करूं मैं? अरे भाभी जी, कुछ तो सीखो। अरे तो देवर जी, टाइम लागी। अरे करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरियावत जात ते सिल पर परत निशान कबीरा। कबीर के दोहा कि रहीम के, सिल पर परत निशान। मम्मी, अब इस चीज का अर्थ पूछो भाभी से कि क्या होता है, सुना तो दी। अरे अब बता, निहाल करिया। ओए भाभी, अब जरा इसका मतलब समझाओ तो। अगर इसका मतलब समझती होगी तो ये जान लो कि आप सीख सकती हो सब कुछ। हाँ, हाँ, नीक कहिस हमार बिटियावा। अरे ये बुढ़ौती में भूले भटके हमरे होई गए जानो दादा, नीक बा, होशियार तो ही। ये सामान जानो तोही का सिखावे पढ़ावे कत्ती पैदा होई गए रहली। खड़ी होई का लाप दी सिल पर परत निशान, ओकर अर्थ पूछो उनसे। देखो ओकर मतलब वो जाने ली कि खाली गबगबाई दी। जरा बताओ तो बहू रानी, इसका मतलब क्या होगा? हुआ ले, उतना बउरहियो ना है, बिना मतलब जाने ना कह दिया ना। इसका मतलब होता है। हाँ, इसका मतलब क्या होता है, जरा बताओ तो। ये तो बुढ़िया अंग्रेजी बोले लगे। बताओ जरा भाभी, हम भी जानें कि हाँ, होशियार हो तुम कि नहीं। अगर आज तुम बता ले गई भाभी, तो मुझे यकीन हो जाएगा कि आप बहुत कुछ सीख सकती हो सच में। एक तो बोलत का तोहार हाथ गोड़ बहुत हिलाला हो ननद रानी, और दूसरे ई देवरू हम्मै तुम कहत हैं, और तू ननदी लागत तुहूँ हम्मै तुम कहत हिउ। तो खाली बाऊ हमहीं का सिखाए जात है कि अपने से बड़े का आप कहो। हम नाई बाऊ, हमरे साथे दुई अखिया ही होत है घर में, हाँ। अरे दूसरे में कमी तलाशने से पहले अपने में कमी देखो तुम। Keep silent, खामोश रहो, बहुत बोलती हो। एक तो न करनी है न करतूत, दूसरे में चली है कमी ढूंढने। ये दादा, ये अंग्रेजिया तो और फास्ट बोल लेती है। अरे दादा रे मम्मी, जब घरा भर पूछत हो एकर मतलब का होत है, एकर अरथ का होत है, तो ओकर अरथ का होत है, सुनाई थे, ले सुनाओ। देखो जैसे सिल है तो रुक जाओ, ऐसे ना शुरू से। पापा, गजब नमूना बहू ले आए थे इस घर में आप लोग। अरे बेटा, क्या करूं, अब उसका नसीब था बड़े घर में आने के लिए, तो क्या करोगे? अरे वही तुम्हारे बड़े भाई का तलाक वलाक ना हुआ होता पहली बीवी से, तो इनको मैं अपने घर में लाता ही ना, मजबूरी में लाना पड़ा। अच्छा सुनो, सुनो, पापा कुछ कहने जा रही हैं, सुनो। सुनो मम्मी, अरथवा, लेकिन शुरू से कहा बाऊ। अ दादा, तू बताई देती हो, जान जाइत कि मने हाँ है होशियार। देखो जैसा है, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरियावत जात ते दिल पर परत निशान कबीरा, सिल पर परत निशान। अब का जनी रहीम के दोहा हो कि कबीर के, लेकिन अरथवा जानिथ, बताइथ, सुनो। हाँ, सुनाओ, बउरहियो। देखो, जैसे सिल पर मसाला पीसते पीसते लोढ़ा घिस जाते हैं, और ठीक उसी प्रकार से कुएं में पानी भरते भरते रसरी से उसका जो वो होता है ना, जहाँ से ऐसे रसरिया पकड़ के खींचते हैं, वहाँ भी ऐसे रसरी कट के रसरी घिस जाता है। और जब पनिया ऐसा हथवा से पहले जमाना में सब खींचत ना रहा मम्मी, वैसे खींचने से धरन भी कट जाता था। और जहाँ बाल्टी रखा जाता था, कुएं के किनारे को पहले जगत बोलते थे। तो ठीक उसी प्रकार जैसे कि रस्सी से बाल्टी से कुएं में पानी निकाल के जब वो जगतिया पे रखते थे ना, तो वहाँ भी दाग पड़ जाता था, बाल्टी का निशान पड़ जाता था। तो ठीक उसी प्रकार से किसी चीज को सीखते सीखते आदत पड़ जाती है, तो आदमी होशियार हो जाता है। तो देखो, जैसे करत करत अभ्यास के और जड़मत हुअत सुजान। जब अभ्यास करोगे तो जड़मत होत सुजान का मतलब कि तुम मजबूत बनते जाओगे और जो तुम कर रहे हो तो नरक है। बड़ा नरक है, ऐसन सास केहू ना मिला हो। देखो, पढ़ाइयो लिखाई बीचे में रेल दिही। ये का बरबराए लागियो? आधे पटक गयो। अरे तो मम्मी, जब हम लड़की देखे गए रहू, शादी तय होत रहा तो कहे रहू कि तुमको खाना बनाना पड़ेगा, बर्तन धुलना पड़ेगा, कपड़ा सफाना पड़ेगा। अभी कुल थोड़ा ना कहे रहू कि ऐसे कुल पूछेंगे तो बताना पड़ेगा। बाझ गयू भाभी, लेकिन अर्थ बढ़िया समझाए नाहीं पायू। अब अपने मुंह से भाभी, आप कभी भी ना तो रहीम दास का दोहा, ना तो कबीर दास का दोहा कहना भी मत, जब अर्थ ही नहीं समझा पाई, ना जानती हो। अरे हो देखो पापा, छोटको ननदियो का हमरे, अच्छा हम नाहीं समझा लइ गन। अच्छा रुको, अपने भाषा में समझाइत है दादा, अंग्रेजी में हम समझाइत है तो तना नाहीं समझा पाइत है। वैसे हम समझाइत है जैसे बोलित है। ए दादा, तू कौनो मेर समझा दे, लेकिन समझा तो दिया। देखो, करत करत अभ्यास के जड़मत होत सुजान और रसरी आवत जाते और सिल पर परत निशान। एकर मतलब कि अगर कोई चीज केउ सीखा चाहत है तो कौनो चीज कठिन नाहीं है, सीखत सीखत मनई के आइ जात है, लेकिन कोशिश करबो तब सीखबो, नाहीं करबो तो का सीखबो खाक। अरे पापा, हुँसाइ गए ना, अंग्रेजियो में कह ले जाब, सुनो। जैसे सिल पर मसाला पीसते पीसते लोढ़ा खिया जाता है, वैसे आदमी अगर कोई चीज सीखना चाहे तो सीखते सीखते उ भले खियाई जाए, लेकिन कामयाब होइ जात है। यानी कि जैसे करत करत अभ्यास के, कि मने रोज रोज जो उहे चीज करबो और सीखबो, तो जड़मत होत सुजान, जड़ की तरह मजबूत बनोगे सीखते सीखते। और रसरी आवत जाते सिर पर परत निशान। तो जैसे रस्सी से रोज पानी खींचते खींचते मान लो कि हथवा में घट्ठा पड़ जात होई, जे हथवा सींचत होइहैं, और जे ऐसा हींचा वाला रहत रहा, हींचा करत रहे, पहले पनिया निकरा। तो भाई, जब मेहनत करोगे, घट्ठा पड़ेगा, तभी तो कामयाब होगे। तो कुल मिलाए जुलाए के एकर मतलब यह भा मम्मी कि घिसो, पिटो, मरो, सीखो, तब कामयाब बनबो। गुड, गुड, गुड भाभी, चलो बता तो ले गई आप। हाँ, तो तू का जान हुआ, हमार कमाए हुए। मतलबवा तो खूब समझती हो। हाँ, मतलब समझ रही है तो इसका मतलब ये भी हुआ कि सीख लेगी, समझ लेगी सब कुछ। हाँ, अब एक चीज तो एकदम श्योर हो गया पापा कि इनके अंदर सीखने की कला है, सीख के धीरे धीरे सुंदर, स्मार्ट सब कुछ हो जाएंगी। अरे अब सुंदर नाई होइ जइहैं जैसा कहत हो, लेकिन हाँ, सीख लिहैं, गुना ढंगा होइ जाए, ई बात है। अब सुंदर कहाँ से जइहैं, कहूँ सकलियो बदल जाई का? हाँ, मने ऐसन कहत हो जान परत है कि करिया से गोरहर होइ जइहैं। हाँ, करिया तो करिया रहिहैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, सबको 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 चाहने वाले हैं। हम करिया है तो का हुआ, दिल वाली है। ये तो सॉन्ग बहुत पुराना है। हमरे लोग के जमाना का हुआ ना, महमूद गाए रहे, वो गाए ना रहे, एक्टिंग करे रहे बाहर। के जाने गइलो रहा हूँ अपना, कौन पता। अच्छा सुनो, हई आपन सैंडविच लइके जाओ, एका हम नाहीं खाए पइबे। एक तो बनाए ठंडाए ग लइका है जैसे गोबर। हमार बिहान सखी सहेलर आवत बाटी, नीक नियर होई का बढ़िया बैठ जाए उनके लोग के लगे, नाक ना कटाए का पहले बता देत हई। और हई समीज सलवार तो कतई ना पहिनो दादा, तू हमार नाहीं नीक लागत हो। हमरिया पप्पा ये कुल आदतिया ना नीक लागत, हाँ। जब सब जनी देखे गए रहे तब नीक लागत रहन सबका, अब भी ऐका आए गन तो ना नीक लागत है केहू का, हाँ। अब बिहान में अम्मी का सखी लोग हमें देखा ही हमरे डरा लागत है। अरे भाभी जी, आप टेंशन मत लीजिए, मैं आपको रेडी कर दूंगी। क्यों? इतनी छोट बिटिया तुहे कहत बे तैयार कर देब नीक के। अरे तो ठीक है मम्मी, बाऊ जानत ही कुल तो कई दी है रेडी। है ननद रानी, खूब नीक का रेडी करे हम। हाँ हाँ, खूब अच्छे से रेडी कर दूंगी आपको, आप टेंशन मत लीजिए। अच्छा जाओ अब, बहुत ठड़े ठड़े आराम कइली हो, जाए के और काम धाम देखो। उहे तो हम चाहित है कि यहाँ से डोल जाई। अच्छा ठीक है, अम्मी चलित है। ना जानी कहाँ से मिल गई रही नहीं। अरे कहाँ से मिल गई थी, जब लड़की देख कर शादी करके लाई हो बहू बनाकर, तब आई है। अरे मम्मी, ठीक है, एंटरटेनमेंट बढ़िया हो रहा है, ऐसे लोग भी घर में होने चाहिए। सच में छोटे भैया, सही कहे आप। बड़ी भाभी के आने से घर में अब बहुत एंटरटेनमेंट होता है, हमें भी बहुत मजा आता है, बहुत। अरे दादा, हमार तो जियरा डरात बा। बिहान हमार कुल सहेली लोग अइहैं, कहूँ अइसन ना हो अड्डा बड्डा बोलि के नाक कटाइ लें। अरे पहले से सिखा पढ़ा दो, कुछ दिक्कत नहीं होगी, इतनी पागल भी नहीं है। हाँ, हाँ, तुहीं तो कुल जानत हो, मने दादा सकलिया सूरत से, पहिनउए ओढ़ावा से उ बजर पागल गंवार देहातिन लागत बा, कहत हो ना सुनाई बस। अच्छा, अब सबै जाओ, अपन अपन काम देखो, हमें घेरे ना खड़ा रहो। लाइए मम्मी, आपको ब्रेड पकौड़ा नहीं अच्छा लग रहा है, मैं हल्का सा उसको भाभी से गर्म करवा के खा लूं। अरे तनी चुप रहो तो, जानबूझ के उनके मुँह पर ऐसा कहि दे रहन कि नाहीं, नाहीं बनाए हो। मुँह पर केहू के केहू बड़ाई के का बखानी के मूड़े प नाहीं खोपड़ी चढ़ाई बा। इतना ऐसे डरवाए रही था, इतना बढ़िया चटक के बनाए बा का हम खाब। आओ चलो यहाँ से, बड़ी कलाकार तुम्हारी मम्मी भी हैं, देख रहे हो इनकी करतूत। वही तो मैं भी सोच रहा हूँ पापा, गजब का दिमाग लगाती हैं मम्मी। हाँ, बाप बेटा खड़े होके मजा ले रहे हो हमारा। मने ई बताओ कि मुँह पर उनका बड़ाई करी कि जने और चौपट होइ जाए। हम पतोहन तोहन का बड़ाई मुँह पर नाय करी, ताड़े करी था। हम चौपट नाय करब उनके लोग का बड़ाई कइ के। आओ पापा भाग आओ, नहीं तो मम्मी अब हम लोगों से लड़ेंगी, क्योंकि भाभी हट गई वहां से ना, इनको अमल बहुत है लड़ने का। अरे नहीं, इतना बुरा भी नहीं बोल रही हैं तुम्हारी मम्मी, जो कुछ कह रही हैं सही कह रही हैं। हाँ, मने यहाँ हमें सिखावे, चली हम पतोह बड़ाई कइ के खोपड़ी पे चढ़ाई, अपन नरक करी, मुँह पर तो नाय बड़ाई करब चाहे जौन हुआ। अब इनके लोग का का मालूम है, हम मुँह पर नाय लेकिन अड़बा अपने पतोहियन का बखानी थे सबसे, अब मुँह पर नाय बखानी के चौपट करब।